ओ जवन खेतवा में करेला किसानी मितवा, आ जवन खेतवा में करेला किसानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा। तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा। मोटकानी मितवा हो मोटकानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा। का कहे तू? हमें तो मोटकानी कहत है? अरे नाही रे चुलबुला के माई, हम तो बस वैसे कहत रहन है। नहीं तो झूठे गुस्साइ गए। ये गौनई गावे आया है कि बियरन डाले? हाँ, हाँ, डालत है रे। हाँ, छेदी काका, या है तो बनवारी भैया, कइ लिया जौन बतिया करे क होए। अरे बनवारी बेटवा। का हो बुढ़ऊ, तुमका एक जगह बैठे कहूँ रहाइस नाय रहत है? अरे जहाँ जहाँ हम जाई थी पीछे पीछे आ जात है दोनों जने। अब का होई गवा? अरे बनवारी बेटवा, तोहरे लगा आए रही हो, थोड़ी काम रहा। अच्छा, बेरनिया डारत हा आज? अब की कौने बरांड के धनवा के बेरनिया डारत हो बनवारी बेटवा? सरजू बावन कि हाइब्रिडो, हाइब्रिडवा है? बुढ़ऊ, चाहे हम सरजू बावन डारी या चाहे हाइब्रिडवा, तुमसे कौन मतलब बा? तू जाते ना आपन जवन बोए क होए बोआ। अरे बेटा, काहे इतना गुस्सात हा हो? हमें तो डरहिन का बा, लेकिन का हो बताई हो, वो खेतवा हमार नाय खाली बा कौ ना। हाँ, तो हम का करी, तोहार खेत नहीं खाली बा त? हम कहत रहन बनवारी बेटवा, ई इतना थोड़ी के कोनी डारत हा तू बेरनिया, बाकी एक कोन जौनी खाली बा तोहार, वही में हमहू का यार बेरनिया हमरो डारवाई देत्या। हाँ बनवारी भैया, एक बगली वहीं थोड़ी हमहू का दइ दिया जाने, वहीं में हमहू आपन बेरनिया डार दी हो। को तोरी ऐसी तैसी। अरे हियाँ का हम दान बाँटत हई अपने खेतन, तोहरे सबका बेरन डावे दियल? अरे हियाँ बनवारी पाड़े के जमीन नहीं फादिल बा कि तुमका सारे अब धान के बेरन डावे के दे दई हैं। आज धान के बेरन डावे के मांगत हा सारे, बिहान कहबा कि एक खेत हमें दे दिया बैठावे का। वैसे सारे धीरे धीरे कई के सारे हड़प लेबा कुल। अरे नाही बनवारी बेटवा, तोहार जमीनिया थोड़ो हम हड़प लिए, तुहू जैसे बात करत हा हो। अरे दुलहिन, तुहिन समझौती हो बनवारी का। बेरनिया कहि दिया डावे के दइ दिए खेतवा थोड़ी कहीं एक कोने हमरे सबका। अब का जमीनिया थोड़ा लइ लिया जात है, खाली एक दो महीने के बेरनिया तैयार होइ जाए, हमें सब अपन बेरन उखाड़ के खेते में बैठाइ दिया जाए। का खेतवा थोड़ा लइ लिया जाए इनके? अब हम का बताई, हम छेदी काका नहीं से पूछा। अरे बनवारी भैया, समझा हमरे सबके मजबूरी थोड़ी के रहे हो। अब तोहारी खेतवा खाली तो रहे, कौनो काम के थोड़ो रहे, हमरे सबके बेरनिया डार दिया जाए तो हमरे सबके कल्याण होइ जाए कुछ। हाँ हो भैया, अब खेत वेत हमरा सब बनवाए नाय पाए है, वो हमार खेर खोदर बहुत जामा है, यही से हो उसे कहत है, नाहीं थोड़ो कहित। या लखा बुढ़ऊ, एक दाईं जवन हम कहि दिहन तो कहि दिहन। हाँ, खेत वेत में बेरन वेरन ना डारे दियब हम। जाए के अपने में डारा, खेत बनवावा तब करा। खेत हम जोतवाए है, बेरन सारे तोरे सब डरबा। ए बनवारी बेटवा, बेरनिया डराई देत्या हो, तोहरो कल्याण भगवान भला करिहैं। गरीब मनई के मदद करा भैया। कहत हई बुढ़ऊ, हमार खोपड़ी न खराब करा, निकर जा कल्ले हियाँ दुइनो जने। हर गरीबी सारे हम नीक के जानी थी। रोज सारे ठेका प जाए पौआ चढ़ाए के दारू मुर्गा गांठा थे मजे से, कहत हा सारे गरीब है। अब निकल लिया, निकल लिया कल्ले हियाँ से। हाँ, तब मैं वह फरुआ उठाओ और लइके हुँकइ लागब सारे, होइ जाबा तरहा दुइनो जने। अरे मोरी भैया, अरे चला भागा छेदी काका, ई सार बनवरिया नाय माने वाला बा। हाँ, निकला, निकला कल्ले हियाँ से खसका। अरे चला भागा छेदी काका, ई सार सनकी बा एक नंबर का। ए सारे आइ जात पता नहीं कहाँ कहाँ से। बनवारी पाड़े के सारे गैरू गैरू समझे हैं। अपन खेत दइ दी इनके सबका बेरन डावे के बतावा। अच्छा, अब ज्यादा ना बोला, चला गए उनके सब। हाँ, बेरनिया डारा, चला घरे जल्दी, हाँ। घरे ही चल के भाई बहुत काम करे के बा, बर्तन माजे के बा, सब कुछ तुहन का करे के बा। हाँ, मोटका, तुहिया तो खाली नुमाइश देखे आए हा। फलाने हम काम करके मरी जात हैं, तुमका, तू तो बस मजे से बैठ के खाती है। अरे भैया, मेहरारू हमार जिंदगी झंड कई के रखे बा। अरे छेदी काका, फिर से का करे हियाँ बनवारी खेतवा पे आइ गया? अब हियाँ आइके देखे दाखे का मिले वाला बा। बनवरिया तो सार में नहाई कइ दे बा, बेरनिया तो डराई न दे। अब चल के और केहू चला पूछा जाए, काम होइ जाए तो होइ जाए, नहीं तो बिना बेरनिया कैसे धनवा बैठाए अपने सबके। अरे सुखे बेटवा, ए सार बनवरिया अपने सबका मिनहा करे बा ना। हाँ, तो सरऊ अबहीं हमें नीक के जनते ना है, हमारो नाव छेदी बा, छेदी। हमार सीधा सिस्टम बा, अगर हम न खेले के पाउब तो केहू खेलहू न दियब, पूरा खेलवै बिगाड़ दियब। अगर हम धान न बैठाए पाउब तो केहू के बैठावे ही न दियब। ई जौन बियरन डारे हैं सरऊ हाईब्रिडवा, ई सब कई दियब बर्बाद। अरे छेदी काका, ई का कहत हा हो? का कहत है सारे, देखत ना है, एक मारा गलाइसर लइके आए, चलते ही सारे के बनवरिया खेतवा में आए, गलाइसर डार दिया, बियरन वरन सब होइ जाए नास। ए, तो देखी सरऊ के इनका बनवारी कैसे बियरन बैठावत है। अरे हुआ देख रे चुलबुला के माई, फरुआवा तो वहीं खेतवा में भुलाइ गएन हम तो। अरे फरुआ ना लेके आवत हा तू, तुमका कुछ होश हवास रहत है सब सामान के कि नहीं? अच्छा तो चल, चल तै घरा, हम जात है ले आई फरुआ। हाँ, जाई ले आई, नहीं सारे कौनो आवत जात के उठाए ले जइहैं तो हवा मत होई। जा, अच्छा लेके आवा जल्दी। हाँ, तब तक तै चल, अब हम आ गए 5 मिनट में। हाँ, सही कहता है छेदी काका, बहुत सही कहता है। गार दिया पूरे खेतवा में गलाइसर, सारे बरी जाए बियरन टेरन। हाँ बे सुखवा, ई सार बनवरिया ऐसा ना समझे वाला बा। एकरे साथे वैसन करे के चाही जैसन सार सबके साथे ही करत है। अरे नाम है मेरा छेदी, मुझसे बड़ा नहीं कोई भेदी। कर देता हूँ सबकी जिंदगी मैं बर्बाद। हाँ, बाय तो या फरुआ यही। हैं? एनहन सारे का करता है हमरे बेरनिया खेतवा में? ए बुढ़ऊ, ई का करता हो? अरे मोरी भैया, छेदी काका, ई तो बनवरिया आइगा। बुढ़ऊ, ई का हमरे धनवा के बेरनिया डालता हो? अरे कुछ ना हो बनवारी बेटवा, अरे बनवारी बेटवा, ई जड़ी बूटी या जड़ी बूटी डालत है तोरे खेतवा में, तने तोहार बेरनिया जल्दी तैयार होइ जाए। जड़ी बूटी? रह जा सारे, देखी तो कौन जड़ी बूटी या डाले आया है हमरे खेतवा में। हे ला देखी तो कौन है सारे, कौन दवाई छोड़त है हमरे खेतवा में। अरे बनवारी बेटवा, अब कुछ ना, बस खाद वाली दवाई या बढ़िया, जौन बोतल में आवत है। अरे, ई तो सारे गलाइसर है। को तोरी ऐसी तैसी सारे, तो ना हमरे खेतवा में गलाइसर छोड़ दिया रे। सारे 500 रुपया किलो हाईब्रिडवा धान के बिया लाए रहे, सब सारे तो बर्बाद कर दिया रे। सारे कौने जनम के दुश्मनी दिखा रहा तारे। बैठावा नीक के बियरन सारे। कहन कि हमरे सबका बेरनिया यहीं अपने खेतवा में एक कोने डार दिया। तो नाय सारे भगाई दिया कुकुर की नाय दत्कार के। लिया बैठाए लिया धान तुहूँ हाईब्रिडवा।